बड़ा गर्मी है, बड़ा गर्मी है, इतना गर्मी कि सांस फूलत बा। केहन चली पेड़ के तरे छहाय आई तनी गर्मी वर्मी। आ यहूँ ना हवैया चलत बा, बेनवा नाई पाएन त कपिया लेके चली आएन के ही सहू कबर। अरे अम्मा, ए अम्मा, खनवा में का बनी, कुछ बतैबो? आ का बताई दुलहिन, जौन मन कहे जौन जाओ बनाई लियो। ए अम्मा, अब तू ही बताओ का बनाउक बा, जौन बताओ उहे जाई छोटकी से कह दी बनाए लिए। हाँ, हमें तो बनाऊ नहीं है। ए दुलहिन, तीनों में का का है बताओ तो। अम्मा हो, गोभिया परोरवा तो कलिए खत्म हुई रहा, लौकिया रखा बा और दलिया बाटे, और का बनावे, इहे बाटे। आ जा दुलहिन, ते हमसे पूछे वाली कौन बात बा? जा कह दे छोटकी से कि दाल भात रोटी और लौकी सब्जी बनाए ढारे। ठीक बाटे अम्मा, जाए थे छोटकी से कह दी थे। चलो भैया, केउ नाई है, तब तक एक ठो रील वीडियो शूट कर ली थे बढ़िया से। हाँ? नदिया किनारे हवा डुअलई, हमार पिया हमसे ना बुअलई। नदिया किनारे हवा डुअलई, हमार पिया हमसे ना बुअलई। हमसे ना बोले पिया, हमसे ना बुअलई। नदिया किनारे हवा डुअलई, हमार पिया हमसे ना बुअलई। मेहरी से ज्यादा भावेली भौजाई, भावे भौजाई हो भावे भौजाई। मेहरी से ज्यादा भावेली भौजाई, सेजिया के सुख नहीं मिले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। छोटकी, ए छोटकी। अरे बाप रे, ई तो बड़की जिज्जी आवत हैं। मोबाइल यहाँ लुकवाई, आराम से सोई जाई, नखरा बनाई के। ना ये अब्बा यहाँ मटको एक काम अरुआए रही हैं, जीव कचुआए लेती हैं काम करवावत करवावत। एक काम से छुट्टी ना पाओ, एक काम बताए रहती। अरे बाप हो, अरे दादा हो, अरे माई हो, अरे या तो अखिया पे हमरे गैसवा चढ़ी गई बा। अरे दादा, अब का करी, हमरे तो कुछ देखाते नाई है। अरे माई हो, अरे दादा हो, अरे बाप हो। अरे बहिनी छोटका, चलो खनवा बनाई लियो। अम्मा कहिन जाओ कह दियो छोटकी से कि दाल चावल रोटी सब्जी बनाई लिए। आए। अरे बाप हो, अरे जिज्जी, अरे जिज्जी, हमरे अखिया में गैसवा चढ़ी गए, हमरे कुछ देखाते नाई जिज्जी। अरे जिज्जी, हम का करी, हमरे कुछ नजर नाई आवत, तू कौनी वरिया है जिज्जी? हमरे अखिया में बहुत कस के गैसवा चढ़ी गए बा जिज्जी। का छोटकी, का कहाते है, अखिया में गैसवा चढ़ी गए? आज तक तो हम केहू के नाई सुने कि अखिया में गैसवा चढ़ी गए हुए। आए, तोहरे अखिया में गैसवा कैसे चढ़ी गए दादा? सबके पेट में गैस चढ़त है और तोहरे आँखी में चढ़त है। अरे जिज्जी, गैस हुए, चाहे अखिया में चढ़े, चाहे मुड़ो में चढ़े, चाहे गोड़ो में चढ़े, चाहे हथों में चढ़े, चाहे जहाँ चढ़े, लेकिन एक नसिया तो रहत है, शरीरिये न हुए। लागत है छोटकी के तबियतवा सही खराब है, तबे इतना चिल्लात ही। लागत है सही गैसवा अखिया में चढ़ी गए। जाई, जाई दवाई वाई मंगवाई दी, तनिका खाई ले ठिकाई जाए। अरे दादा हो, अरे बाप हो, अरे माई हो, अरे माई हो। हाँ? अच्छा बहिनी छोटका हो, तू सो आराम से, हम जाई तो खनवा बनाई लियो, आ दवाइयो मंगवाई दी थे तहार, खाए का आराम कर लियो, जा सोई जाओ। अरे जिज्जी, का करी, हमरा शर्म लागत है कि जब से आए न रोज रोज तू ही खनवा बनावत हो, लेकिन का करी, हमार रोज तबियत खराब हो जात है, पता नहीं कैसे, कहियो पेट पिराए लगी, कहियो मूड़ पिराए लगी, कहियो गैसवे अखिया में चढ़ जाई। जिज्जी का करी, हमरे बड़ा शर्म लागत है, हम बहुत मजबूर है जिज्जी, नाराज ना होयो। ए जिज्जी, तू कौनी वरिया है जिज्जी, बताओ, हम उतर जाई, चली खनवा बनाई दी कौनो मेर जिज्जी। नाही छोटका, तू परेशान ना हो बहिनी, हम जाई तो बनाई लेब। जब तुम्हें इतना दिक्कत है तो हम खाना बनाई लेब, कौनो बात नहीं है। ए जिज्जी, तू कैसे इतना पातर हो गई जिज्जी? का कहे छोटकी, हम दुबराई गेन? हम तो वैसे हैं, जैसे रहन वैसे हैं, हम कहाँ दुबराई गेन? लागत बा छोटकी के सही तबियतवा खराब बा, जाई थे अम्मा से कही थे, झिनकू बप्पा से कह दी थे दवाई लेके आवे जाए। ए छोटका, तू सोई जाओ, हम जाई थे खाना बनाए ली थे, दवाइया मंगवाई दी थे। गई मोटका, हम यस तस समझ लिए हैं कि का ना है, रोज रोज काम करवाई, रोज रोज दखिनहा करी हैं। दखिनहा यस तस ना है, एकरे लिए दिमाग होए चाहिए। देखो भैया लोग, कैसन दिमाग लगाइन, चूतिया बनाई दियन, अब बनी गई। ये मोटका, मोटका जैसा मोटका अपना है, वैसा मोटन के दिमागवा बाटे। चुपाई मार चली गई, अब खाना बनावत होइहैं, बस जब बनाए होइहैं, ते थरिया भर के खाई लिया, और फिर सोई, फिर बिहान होई, फिर कौनो बहाना बनाई देब। हाँ, ऐसे कहि के मोटको कचुआए रहा, बनइहैं त खवइहैं, बैठ के आराम से खाबे हम। दाल भात सब्जी होई गा है, खाली रोटी और बनावे के। अरे दुलहिन, खनवा काहे तू बनावत हो, छोटकी काहे नहीं बनावत ही? अब का बताई अम्मा, छोटकी कहा थी हमरे अखियम गैस चढ़ गया है, तो हम कहेन जाई हमही बनाई ली, तबीयत खराब है। का कहत हो, अखियम गैस चढ़ी गए? इतना उमर हमारे बीत गए, लेकिन आज तक हम नहीं सुनन कि अखियम गैस चढ़त है। हैं? अब का करी अम्मा, उहे कहत रही हमरे अखियम गैस चढ़ी गई, का जानी झूठ कहत रही कि फुर कहत रही। अब जा तू ही पता लगाओ। हमार जीव बहुत कचाई गया है, जब से बियाह कई के आए है तब से रोज एक ना एक बहाना बनाए रहती, कहूँ हमार मूड़े पे गैस चढ़ी गए, कहूँ हमरे पेटे पे गैस चढ़ी गए, आज अखियम गैस चढ़ी गए। इन्हें हम का करी, अब इनके नैहरे हमें शिकायत पहुँचावे के परी। इहे मेर बिटिया भेजी रहे, इनके माई इहे संस्कार दिए रही। राय दे, तहूँ खाना ना बनाओ, अब्बा उन्हें बुला के लेके आई थी, उन्हीं खाना बनइहैं। एतना ये नखरेबाज होई गई हैं। ए अम्मा, हम खनवा ना बनाई तो सबे भूखे ना रह जाबो? तुहू, आ बाबूजी, आ झिनकू के बप्पा, हमरे चार ठो लड़के, हमहू सब भूखे रह जाबो। ओकर कौन? ओकर अकेले पेट बा, ओकर मर्द शहर बा, चाहे खाए चाहे ना खाए, आराम से सोई रहे, ओकर कौन टेंशन है? टेंशन तो हमें कुल बा ना, यही तो हम आज छुपाई माल बनाई ली थे, नाई कुछ बोली थे। तू ना बोलो, जिंदगी भर सबके बनाओ खवाओ। ए अम्मा, अबहीं एकमा हई तो सोची थी तब तबीयत खराब है, लाओ बनाई ली, अलगाई जइहैं तो हम थोड़ी जाबे उनके दुख सुख में बनावे खियावे, तब अपन करिहैं जैसे मन कही जैसे गर्ज होई तब। हैं, चार ठो लड़के हैं, एक ठो सोची थे, एक ठो सोची थे, चलो एकमा हई कई ली। चलो तू बनाओ मटका, हम जाए के देख के आई थी कि उनकी आँख में कौन मेर गैस चढ़ा है। अरे बाप, अम्मा आई गई। अब का रे छोटकी, रोज तोहार तबीयत खराब रहत है, रोज तोहार बीमारी पकड़े रहत है, हैं? काम करे के मारा बड़ा बहाना तोरे आवत है। जब से बियाह कई के लाए न, तब से तोहार तबीयत देखी थे खराब रहत है, एक ना एक बीमारी तुम्हें पकड़े रहत है। चलो, तुम्हें लेके चली तो हॉस्पिटल में भर्ती कराई दी थे, तब देखी थे कौन बीमारी तोहरे बाटे। अरे अम्मा, बीमारी कहूँ देख के आवत है? जब रोज पिरात है तब्बे तो कही थे, झूठ थोड़ी हम बोली थे। कहूँ मूड़ पिरात है, कहूँ पेट पिरात है, कहूँ गैस चढ़ जात है, मने हम झूठ बोली थे अम्मा? चलो, चलो, तुका भर्ती कराई थे, तब तोहार बीमारी दूर होई। अम्मा हो, हॉस्पिटलवा ले जाए से पहले कुछ हमें खाए दे दो, हो सके खाए के बदिया ठीक होई जाई। तनका बड़की जिज्जी खाना बनाए हुइहैं, त एक थरिया भर के हमें खाना भेजवा दियो, खाई लेब तो बड़ ठिकाई जाई, कौन पता गैसवा उतरी जाए। हाँ? कौने पतोहे पाला परि गयन है हम। इन्हों चूतिया बनाएन। अब एक थरिया भर के लइहैं, खाई लेब आराम से, फिर सोइब। अब ला तनी अम्मा से बतवाई ली। अरे अम्मा, हाँ अम्मा, सब ठीक ठाक है। जवन तू बताए रही हो, हम वही नुस्खवा अपनाई थे। अरे अम्मा, जौन हमार मोटकी जेठनिया नाई ही, अरे बड़ी सीधी है अम्मा, कसम से काव कही, जइनी वर उन्हें घुमाई दी थे, वही वर घूम ही जात ही। उन्हें रोज चूतिया बनाई दी थे, नखरा बनाई सोई जाई थे। कही थे, "अरे जिज्जी हमार पेट पिरात, अरे जिज्जी हमरे मुड़ा में गैस चढ़ी गए।" मानी लेती जाती, बनाए के लावत ही, दे देती, खाई ली थे, आराम से सोई थे। हाँ?